कहाँ है कमर टूटी जात है भौजी? कहो तो महू लगवा ले साथे मिलके झाड़ू, भइयो नहीं ना। अबे हमें शादी के एक साल भई, यही खातिर हम कुछ बोल नहीं ना, लेकिन ये देवर बड़ा हरामी है। का सोचतू है भौजी मने मन मा? लगवावे के हुए बताऊ, लगा देई। लियो देवर बाबू, अच्छा अतना कहा था तो लगाइन दियो झाड़ू तुमहिन। लियो, लगा लियो। अरे हम तो मजाक करत रहिन, सहिन मा झाड़ू दे दिहिन भौजी। भौजी नहीं समझती कुछ। केकरा से कही हम दिलवा के बतिया हो। चलो बाहर झाड़ दियो देवर बबुआ, हम जाई रोटी सेंक ले जाए, रोटी सेंके का हम कहें, और नहीं तबहिन तुम्हार भैया अइहैं ना, हमका चार ठैया बातें सुनइहैं। अरे भौजी, कहाँ जातू? रोटी वोटी सेंक जइहैं, तुम बैठो, तुमका देख देख के बहरबे झरबे तो ज्यादा अच्छे से सफाई होइ जाई। हम का कही तुमका, हम भैया भैया कही थे, तुम तो खोपड़ी पे चढ़े जात हो। बहार लियो, झार लियो भौजी, हम खुदइ जाई थी ठैया से डोल के। एक दिन तुम बहुत पछतइहो, जौन समझतू नहीं कुछ हमार बात। चले जाओ, है झगड़ा नहीं, तुमका हम मार तो मरिन जाइयो बहिने, हाँ। आवे तो तुम्हें भैया तो आज हम बताई थे, तुम्हारा का का हरकतें हैं। अकेले हमका घर में देखिन नहीं, नहीं ताका झांकी करे आ जात हैं। ललका, हम का कही थे न कि हम जाए थे थोड़ा खेते में काम बचा, देखी जा, दो तीन दिन से पानी ज्यादा गिरा था, देखी धानन में पानी तो नहीं भर गा। तब तक तुम बनाओ आपन रोटी दाना, हम आई थे। हम तुमसे कई दिन से कुछ बतावा चाहत रहे न, लेकिन टाइम में नहीं मिलते। आज तुम हमार बात एक बार सुन लियो, फिर जाओ। अरे ललका, आए थे थोड़ी बेर के तो बात है, आए थे फिर आपन बतायो, न तुम कहूँ भाग जाइयो, न हम कहूँ भाग जाबे। हेलो, हाँ, आ रहे न यार, पुलिया पर मिलो, नहरिया पर। हाँ, हाँ, वही नहरिया पर। हाँ, हाँ, उधर है, ठीक है, आए थे। यो हमार बात नहीं सुनिन, चले गए, पता नहीं कसक के मनसेधू है ये, कसक के मनई है। अपने नई नवेली दुल्हन के बातों नहीं सुनिन एक बार कि हाँ, हमार मेहरिया कहा का चाहत है। टुन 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 फोन उठाइन, मैं चल दहिन। बेलना हाथ मा आवत ही आटा उड़ जाई, ए चिंटू के पापा। गोल रोटिया बनावे निकलन बन जाए हैं चांद तारा, ए चिंटू के पापा। हमसे रोटिया ना बनवाई, ए चिंटू के पापा। भौजी हंस हंस बोली, ई का बनाई देही? हम कहन नए डिजाइन के है, एक बार खा के देख लिहो, ए चिंटू के पापा। हमसे रोटिया ना बनवाई, ए चिंटू के पापा, नैहर जात बाड़ू। अरे ललका, तुम अतना अच्छा गाना गउतू, हम तो आज पहली बार सुनेन है। मजा आएगा भाई। हम थोड़ा सामान भूल गए रहा, हम कहन लेत जाई और देखेन तो तुम्हारा गाना भैया गावे में लगी रही, हम कहन लाओ सुनिन लई तो जाई। तुमको पता नहीं का कहत हो, इतना अच्छा नहीं गायन है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। फिर आ गयो। का करी भौजी, आवा तो नहीं चाहत रहिन, लेकिन मन ही नहीं माना। तुम्हार हमका गालू मीठी लगती हैं, देखे के मन कहे चले आइन, हम कहन भौजी खातिन फूलो ले जाई, भौजी हमार खुश होइ जइहैं। भौजी, जब हम तुमका पहली बार भैया के साथे देखे नहीं गएन रहे, तुम हमका पहली नजर में पसंद आए गए रहे, लेकिन भैया रहे हैं बड़े, तो घर वाले कर दीन उनके शादी, नहीं तो हमहिन कर लेई तुमसे शादी। हम सही बताई थे भौजी। तुम्हार हिम्मत कैसे होई गए हमका इतना बोले का? आवे दियो अम्मा का, तो अम्मा से आज बताई तो तुम्हारे भैया से बताई थे। इस तरह तुम हमका अकेले पाए के कहा करत हो? अम्मा और भैया तुम्हें बातन का भरोसा ही न करिहैं। इस दूनों जने हमसे बहुत प्यार करत हैं। हम घर मा सबसे छोट हइन, तो हमार लाड प्यार ज्यादा है। तुम चार दिन भई अबे तुमका आए, तुम्हार बात काहे मनिहैं अम्मा होरी? अगर आज अम्मा और वी तुम्हार भैया अगर हमार बात ना मानिन, तो हम आजे ये घर छोड़ के चली जाबे। हमका नहीं रहे के ऐसे घर मा। कही रे कल्लुआ, तोहिका तो हम बड़ा अच्छा समझत रहिन, अपने घर की नैया, छोट बेटवा के नैया मानत लेकिन तो जौने थरिया में खाए वही में छेद कर दिहे। आज तो हमरे हाथे से बचिहे ना। आज कल्लू का हमहू न छोड़बे। रोज रोज हमार मेहरिया इन्हन के शिकायत आए करे के चाहत रही। आज हमका सब अच्छे से समझ में आएगा। काश हम अपने ललका के बात पहिले सुन लेतू। ले, ले प्रसाद, ले, ले। अरे काकी, हमका माफ कर दियो, हमसे गलती होइ गई। हम आज के बाद ऐसन गलती कबो न करबे। हम तुम्हरे हाथ जोड़ित है काकी, अब ना मारो हमका, अब ना मारो काकी। का रे कलुआ, तोहिका तो हम अपने छोट भाई के नैया मानत रहिन, जौन चीज कहत रहे हम तोहिका लाइ के दियत रहिन, और तोह हमरे न मेहरिया का परेशान करे लागो। तोहिका आज हम ना छोड़बे। हमका माफ कर दियो भैया, हम ना करबे कबो ऐसी गलती, हमका माफ कर दियो भैया। अब्बे हमरे नजर के सामने से चले जाओ ठहीं से, नहीं आज हमसे बुरा कोऊ होई ना। हमें नजर के सामने से चले जाओ। हमका माफ कर दियो ललका, हम नहीं जाने, नहीं हम सुबेरन तुम्हार बात सुन लेत ललका, हमका नहीं पता रहा कि ऐसन कौनो बात, हम सोचन कौनो होई घर के बात। कौनो बात नहीं न जी, तुम हमरे साथे खड़े रहे हो, हमका यही बहुत अच्छा लाग। हमार पतोहिया ऐसी वैसी थोड़ा है, हमार पतोहिया लाखों में एक है, बहुत समझदार है हमार पतोहिया। हे बहिनी दीदी होरी, का ऐसन टुकुर टुकुर देखतू है? आज के हमार कहानी कैसी लाग आपका कमेंट करके अपनी राय जरूर बताइए और पुष्पा एमटी चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट कीजिए। और इस कहानी से हमें यही सीख मिलती है, चाहे घर का हो या बाहर का हो, अगर गलत करे तो उसे दंड देना चाहिए। मिलते हैं नई वीडियो में एक नई कहानी के साथ, तब तक के लिए टाटा बाय बाय। हंसते रहिए और हंसाते रहिए।